भौजी, एक काम करा, तू गोड़ धरत है तोहार, हमार पैसा तू वापस दे दे, नहीं तो हमार जौन मेहरारू हो, एकदम हालत हमार खराब होइ जाए, जाने। जाओ, 30 रुपया बचा। चल, जवन होए तवन देख लेबे, उठावा कुल मिला गाड़ी। हाँ, ले चल, ले चल, चल, ए रे, चल, चल। अरे, हाँ। हाँ, चल, ले, उठा ले, चल। अबे आज ना कब्बा से अगोरा थे, कितना खुशी है आज हम अगोरा तब लागत पगलाओ। अरे, ये लागत माई है इनका। कैसन त माई वाला सड़िया पहिने है यार। तो का करी ना रहा, हमार कुल पानी वर्षा भीज गया। अरे मोरे मैया रे। अब करिए का है? करिया गड़बड़ा गए है, ये जवन हो गए मुँह बनाए के गए रहन, कहाँ चार बच्चा देत है ना, वो चार बच्चा ना देत है। तो कह देत है। दुइये बच्चा देत है बोकरी, ई दुई हम ठे दूनो मिला बता रहे ना तोके। फाइनल ना बतावे के, बोकरी वापस कइ दे, लिया ना। पैसा बचा है ना? पैसा बचा कहाँ? पहिले पैसा दे दे रहे, बोकरी लेके आवे लागे, तब जब पता चला दुइये बच्चा दे, वापस कइ दे। हम कहे पैसा चाहे जैसे हमार चाहे एक हफ्ता के अंदर में। कैसे एक हफ्ता डेट धइका है? तू पगला है का एकदम? तो का करी, तुरंते देहे ना उन्हन पैसा, कहाँ जेकर उधार लेहे रहे दे दे हो। चला तू देखी के, हाँ, चला पहले, चला तू। चल, चल, ए, चल ले, चल। ए, तू चल। ए, ये दीवार है ना, ये चले, चल ले। अरे, मोरे माँ तो पगला है, हमार पैसा, पैसा चला गया। क्या भाई पगला जी? बकरिया पहुँचाए गए दीदी हो। के? वो जो ले गए रहे। काहे के? कहाँ ये 10 लीटर दूध ना देगा, ओकरे बाद दुइये बच्चा दे। जात पहुँचाए गए तो देखा आवत है नाने कि नहीं। उनके सब चाहत रहा चार बच्चा वाला। लेकिन पैसा तो ना बा, पैसा तो हम जेकर ले रहे ओकर पैसा दे ना। तो हम कहे हमके पैसा ना हो, पैसा आन जेकर रहा ले गया। जाए ओकर बाद 40,000 बेच दे, 2.5 के मिला। जाए गई? तब का? तब इहे पैसवा आने का दे जाए? पैसो का दे जाए? पैसा ना देवा जाए। के आई भौजी, आए नहीं कि दे रे। ए भौजी, का? 50,000 तू हमारो वापस दे, बोकरी तोहरे आए नहीं पहुँचाए गए रहे, पूछे इनसे देख गए रहे। यथा दे। हम तो बोकरी तोहे दे है ना। तो बोकरी आए नहीं पूछा, पहुँचा दे, हमार 50,000 दे। हम उ कुल ना जानित, हम तोहरे हाथ में बोकरी बेचे है। काहे ना जानू? हम जानबे ना करित, हम पहले सुन। अच्छा, तू कहे रहू ना कि हाँ, चार बच्चा देत ना? हाँ, तो दुई बोकरी चार बच्चा देत है। हाँ? दुई बोकरी हमसे अरे मोर भैया, ये झूठ है, एकदम साफ साफ झूठ बोलत है रे। अच्छा, कहे रहे कि ना चार बच्चा दे। चार बच्चा कहे रहे तो। हाँ, दुई बकरी चार बच्चा दे। चार बच्चा दे ना, दू दू बच्चा। अरे मोरी तो एक काम करा, तोहर हाथ जोड़त है, हमार पैसा दे दे, तू आपन बोकरी पैसा वैसा ना। बिचाई गए, बोकरी बिचाई गए, अब ना हो। बोकरी बिचाई गए। जब तू सब आपस कर दिए तो हम बेच देगा। पहले आपन काज न ते बा, कबो दौड़ा चला जाबा तू। ए, बेचाई गे ना, त पैसवा वाला ले लेता। ए भौजी, एक काम करा, तू गोड़ धरत है तोहार, हमार पैसा तू वापस दे दे, नहीं तो हमार जौन मेहरारू हो, एकदम हालत हमार खराब हो जाए, जाने। जाओ, 30 रुपया बचाओ, ले ले। अरे मोरी माई, 50,000 के बदले 30 रुपया। कैसन? जवन बचा बा भैया, हमरे पास में जवन बा, उहे देते ले जा। कैसन 30 रुपया? अब हम घरे में थोड़ो धरे है, तोहे दे देबे। अरे मैया रे। भला हुआ 30 रुपया बच गया। पैसा चाहिए, हम अपन गहना बेच के कुल दे रहे पैसा, समझ में आलू ना तो के। हला। अरे ओए भैया, हम ले समोसा। ये लेके संतोष करा ना तो ये समोसा, समोसा खाए के लगा हो तो है, 50,000 गिन देत गया भाई, 30 रुपया लेके समोसा खा। और पहले सुना, ये 30 रुपया ले जा, लड़कन टॉफी भी दा। हाँ, ले जा, लड़कन टॉफी दे दिया। हमार पैसा चाहिए ना तो लेकिन दा। हाँ, बतियावत है, थोड़ा शांत रह, बतियावत है। ए भौजी, देखा, दे दे तू। ए भैया, ये 30 रुपया हमरे लगे देत है ना, वो देवे वाली ना रही है। 30 रुपया ना लेखो तो हम दे दे। कुछ नाते होता करे। मार भैया, मार ली। नहीं। मार, ये समय ना तो है सबके बोले के। हमें कहा तू दे, इन्हें मारे कह रहे हैं कि वो कहा वाला ना, जितने जे छोटा था उतने खोट रहा था, तो जनता ना, एक नंबर के दलाल है एकदम। आयो रे माँ। हमार तो गहनवा हम का पहिने अपने भैया बियाहवा में। ए, दोनों कुल करे रहे। करे हम का करे है? तो नहीं कह रहे तो पैसा झूठ बोल दे चाहत रहा ना। ये तो क्या है? ना पैसा तुरंत, चार बच्चा मिले, चार बच्चा मिले तो अकाउंट में तुरंत डलवा रहे हैं, ऐसे जैसे डलवा रहे हैं। नहीं, कुछ ना जानते, बड़की बकरी है, हम कुछ ना, 5000 के लेके रहे, ए भौजी, बच्चा छोट एक काम करा तूने, सुना पहले, एक काम करा, दे दे, 2-4-5 हजार कमाई दे, लेकिन कुछ कहाँ से हम देई भैया, हमरे कमाई 30 रुपये देवा ना। इधर आ पहले, कैसे तो झूठ बोला रे? हम दुई बोकड़ी मिला के बताए रहे। कैसे झूठ बोला? मनो हमार गहना लिया, हमार पैसा। रुका, रुका, पे दिलावा, रुका। अरे खेत बाड़ी तोरे हो ना, बेच दा। कैसन खेत बारी? अरे मोरे मैया, तोहे सबके मतलब कुल बेच के हम दे दे, आय? हमार पैसा का, हमार गहना का। चाहे घर और है तोरे ना, घर बेच के दे, गहना खरीद के। तू देबू, तू बात करबू। ना हो पैसा। कैसे ना हो? अब एक काम कर, एक काम कर, चल केस करब हम, इनके सबके केस करब, पंचायत हम जुटाई। केस करब का तोहार बाबू हम का पुलिस अपन? ओह नो! लोग चला जाओ केस करे। हम तो तब अरे यार। आखिर हम ना देते हैं तो का करी तब, भाई? हम का जैसे धर वैसे मांगा। हम तो जानबे ना करे कि बाबू पुलिस है। केकर फोन आवत रे? बाबू फोन आई है, का लागत है? अरे लगा पुलिस से फोन करे बाबू उनकर। हाँ बाबू। कई पड़ाक मार उठा के पढ़ाई लिखा जाओ तो सुबह, हमार दिमाग कैसे खराब पहले से। अरे ये 50,000 रुपया बच गया, ला, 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 बतिया, बतिया, बतिया। फोन रख, अब हम लात खिलाई बे, करे फोन रख। बोला अच्छा। पैसा हो गए, गहना हो गए, बकरिया हो गए, तीन तीन चीज गरे मोरी में पैसा जीजा। ये भाई, ये। अरे तू सब हमरा दुआरवा से चला जा, जनबा तो हम सब गायब हो जाबा यहीं से। सब फूट ले जा यहाँ से आज। अरे मोरे मैया रे, गुंडी बनी है का? हाँ, अब बोलावत है हम। ए, देखा, चला जा, जा। जेके कहते हैं चोरी, ऊपर से सीना चोरी। हमार सौदा लइ गया, सौदा लइ गया। लिया के लौटा दिया, तो पैसा थोड़ा गाड़ के धरे है घरे में। पैसा दे रहा के मतलब, इतना जने आए रहन, पैसवा गिनत की ना देखे। हाँ, तो सही है, खा, झूठा बोल सकत है ना। और हम जवन गिने रहे 50,000 रुपया, झूठ हो गया। तुमने तो लिख के रखे हैं कि दे आई पैसा उनके यहाँ, बकरी खरीदे आई। अब लागत पागल हो गया भाई हम सब। अब तुम सदिक माई हो का? यार, ये एकदम दिमाग खराब है। अरे, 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 ओ, हम मेहरारू मारेला तू दौड़ी ए, तो। देखा, हे, पैसा मेहरारू ढेर बना जी। तू सब पैसा लेके ढेर बना जिन, समझू? ओ, पैसा ले लो, अपने घर पाइप मारत हो। तू लगाई ता, काय का? हाँ, लगाओ। अरे, ये मत भाई। देख ले। कैसन पैसा ले एक बार तू सब एकदम। कैसन पैसा दे रहा? बड़ा ढेर गरमात है इन्हें, देखा सही है। देहे रहल गए, आज बहस कर खात गए। इसे बता दे, तू बहन पैसों का करू, का झूठ बोलत हूँ? पैसा हम गाड़ी खरीद ई पकड़ लो गाड़ी। अरे मोर मैया, तब झूठे बोलत रही, मतलब 50,000 हमार लिहिन और जौन आई रहा उहो 40,000, उहो बेच के मतलब 90,000 में इन्हें गाड़ी खरीद ली। का होई? तब वही गाड़िया ले लेता का है ना? हाँ? वो चोराए चला भैया। तू सब का बतियावत हो? कुछ ना। ए भौजी, एक दाईं और कहा थे, देखा, दे दे, शांति से कहा थे, हाथ जोड़ के कहा थे, हमार दे दे पैसा। हम पैसा ना धरे हैं, हम गाड़ी खरीद रहे। ए, 2-4-10 साल में कब हो जाए, पाए जाबा नहीं पैसे से मिले हुए। अच्छा, ठीक है, ठीक है ना, ना दे जाबा ना? नहीं धरे, ना दे जाबा, ना दे जाबा ना? ना दे। अब का करी हम? गड़िया कहाँ रखे, गड़िया? कर कुछ जी, ठीक ना? तई घरे चल, चारों पाँचों मिल के हम इनकर गड़िया उठाई अगर दिन में ना मिला तो रात में पक्का हो गाड़ी चोरी करे। हाँ, गाड़ी ले आई, जैसे ये सब सीना चोरी करते हैं ना। तो बाहर का कुछ ना। तई चल। उनका सबका गहना है, तई चल। धीरे चल, हमने बतावत है, चल तू। ए, चला, ये पैसा ना दइहे, चल। चली। चला, आवा, चला, पैसा ना दइहे। चला, ठीक है ना? हाँ, जा, पैसा लेके राजा हो जा, जा, ना चाहे पैसा। खाए ले पैसा, हाँ, चला, ठीक है, एकदम खाए, खाए, चला। बिल्डिंग बनवाए ले जा तू सब। मारा मछियो का। चला, चला, का भैया? अरे, ये देखा है, ये गड़िया हो कारी? हाँ, लगत ही है। चाबियो ना लगी है, मने? हाँ, हाँ, भैया, एक काम कर। नहीं, लाख ना हो, चल। जवन होए तवन देख ले भाई, उठावा कुल मिला गाड़ी। हाँ, चल, चल, ए, भाई, चल, चल। हाँ, चल ले, उठा ले, चल। ले, चला, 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 चला। हाँ, यार, घरे में, घरे में, घरे में, घरे में, घरे में ले चल। बस, यही खड़ी कर, खड़ी कर, खड़ी कर। बस। बस गाड़ी मिल आ गई रे। लागत सुनत ना हो, कतौ घाव अरे जल्दी, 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 हाँ, ये। ओकर लागत मूड खराब होई गयो हो, कतौ होए, चल कौनो बात ना, अब गाड़ी देखे खुश हो जाए ना। हाँ, हाँ। और हे, तो हम जल्दी ले जा, एक ना, जौन हमरे बियाह में बड़का बाकस मिला है, वही पैक कर दे। एक महीना हेरन, एक महीना बाद निकाला, जब वो सब छपटिया जाए तब पैसा ना दीन तो जे का 50,000 छोड़ा, हमने 80-90 हजार के गड़िया उठा लिया, ठीक ना? हाँ, हाँ। हे रहे, तोहे बताई देते, तोहरे नाते बोकरी गई रही और बतइबे अगर ना, तो तोहे जाने रहे। ना बताइबे। बकरी बच्चा चोरा जा, अब तू घरे जा, हाँ, जा, जा, घरे जा। ए, चला, चला, पहले व्यवस्था बनाई ले अंदर में, तब आओ।